ए, का बे, कैसी पूछ खदिया यहाँ छिटवावत है? हैं? का बा भैया, का बा? के कहे यहाँ खदिया छिटवावे तोका, हैं? भाग साले। यार भैया, देखा था, मारा था यार। कैसी पूछ के यहाँ खदिया छिटवाए बे? मालिक खड़ा है। कौन मालिक? बुलाओ मालिक का। बुलाओ। ठीक है भैया। बुलाओ, मुँह आए ना, बुला के लाओ जल्दी। चल बे, चल खड़ा हो। बुलाओ मालिक के। बुलाओ। बुलाओ। ए, रोका था। चलन दिखावा। का बात? का हो पटीदार, कैसी पूछ के हमार खदिया छिटवावत है तू? अरे यार, खेत हमारे यार। एका यार, पहिले नपवाइ ला, लेखपाल बोलवाइ, क्लियर कइ ले, हमार खाद छिटवावा, मेड़ी ओड़ी सही डलवावा। तू फिर नपवावत। तू एका पहिले बोलवाइ के लावा लेखपाल, एका नपवावा, ओकरे पहिले खाद ओद छिटाए ना। तू बोलवावा ने ना, आए कई दिन जाए का बोलवाइ के लावा, हट गया यहाँ से। तू हट गया, खाद ओद एका हटवावा मुँह से। बोलावा, चाहे ना, जवन एका बोलवाइ के लावा। ठीक है, ठीक। हाँ, काम वाम बंद करेगा, फरुआ उरुआ हटावा एमा। लइ जा। तू जाना, तू जाना जे बोलाइ के लाए हो तोका। दिहाड़ी से हमसे ना मतलब, एमू आया हो या जिन एको जने अब। भाई, हमका दिहाड़ी चाहिए। तू जाना भाई, जाने दिहाड़ी, दिहाड़ी से हमसे नहीं मतलब है, ठीक है? एमू खाद ओद लेके आया ना, ठीक है? तो मासिक दिहाड़िया के दे यार अब तो। हमार काम नाई भया है, तू सही दिहाड़ी मांगता है। अरे भैया, अब गिने यार दिहाड़िया देबे करबे, अब सुबेरे से खटत है। जब हमार काम होए तब दिहाड़ी मिले। हाँ। ऐसे कौनो बात तो है ना, देखा, अब तो आज दू जने के झगड़ा रहा ना, ओमें हमार से कौन गलती है, बतावा? जब लेखपाल आए, बंटवारा होए, नापे, तब दिहाड़ी मिले। तो पैसा ले काम भी न करा।